गुठला बच्ची बड़ी सजी यहाँ, लागत यही दुलहिन बन के हमरे घरे अइहैं। काहे भौजी माँ चिढ़ौतू है? तुम तो बड़ी नीकी लगती माँ, सजे धजे खूब, भाई बेटवा के बराते जाती हैं। और जिज्जी तुमहू बड़ी नीकी लगतू, दुलहिनिया कही कि हमरी सास बड़ी क्यूट क्यूट है। अरे हाँ, वह मंझली पहिन ली ना, हम कहेन बेटवा के बियाह रोज रोज थोड़े आवत अपन। का झिनकू बप्पा? हाँ भाई, पहनेन का चाही भाई, मटकनी अपनी बेटवा के बराते जा रहे की बात है। चलो अच्छा, सब तैयारी होइ गए ना, अब बारात विदा वाले गौने ने गा दियो अपन, निकरो फिर बैठा जाओ सब जनी अपनी अपनी कारन में है। हमार झिनकुआ के बप्पा लेडीजन खातिर स्पेशल कार करे, स्पेशल वाली, वही में बैठा जाई, ठीक है सब जनी। बन्ना तेरी शादी में हम खुशियाँ मनाएंगे, बन्ना तेरी शादी में हम खुशियाँ मनाएंगे, बन्ना तेरी शादी में हम खुशियाँ मनाएंगे, बन्ना तेरी शादी में हम खुशियाँ मनाएंगे। हो घूम घूम नाचेंगे, हम सबको नचाएंगे। चलो अच्छा भाई, बिलेरे खड़ी है वहाँ पर, चलो सबको बैठा, चलो बिलेरे मइहाँ चली, बढ़िया बरात है, मजा आए, बढ़िया रसगुल्ला खावा जाई, जमलिया मइहाँ फोटो सूटो खिंचावा जाई खूब धूमधाम से, अगवानी देखा जाई, मजा आ जाई बरात में। आज पहली बार जिंदगी में यहाँ बराते जा रहे हैं की बात है। मटकनी, बिलेरे नहीं कहत, बोलेरो कहत। अब वहाँ बराते जाए तो थोड़ा सा निकी तना बोले समधी उमधी की आगे कि हमार बेइज्जती करा दियो, कि कहा कि देखो बोले के तमीज नहीं ना, अंग्रेजी नहीं आवत, वहाँ अंग्रेजी अंग्रेजी ना बोले, हिंदी में यहाँ बात करे सबसे, हिंदी में यहाँ, ठीक है? अरे भैया, तुम भौजी के यहाँ जब देखो जब अंग्रेजी हिंदी, अंग्रेजी हिंदी, अंग्रेजी हिंदी सिखावा करत। अरे जब उनका आवत तउन बोलती है, का करे? हाँ गुठला बच्ची, अच्छे से यहाँ अपने भैया का यहाँ समझा दियो, नहीं तो हुआँ कूटी काट के रख दिया बराती में यहाँ फिर। अरे जिज्जी, यही भी इतना कहा हो, बरात आए हुआँ समधी उमधी किया, ये भी लड़ाई दंगा ना करे, तुम्हारा पच्चे तो भड़काऊ के तुम्हारा जहाँ वहाँ जहाँ लड़ाई शुरू होइ जात है, जब देखो जब हुआँ निकी तना रहो, कम से कम हुआँ लड़ाई वड़ाई ना करे। चलो अच्छा, चलो ठीक, बैठे जाओ सब जने बिलोरो मइहाँ। चलो, चलो, होइ गया गौनई भजनई, जौन स्वागत, जौन आरती पूजा करे को करो, नहीं चलो फिर निकरो। मुझे ईश्वर ने ये दिन दिखाया, मेरे बेटे को दूल्हा बनाया। मुझे ईश्वर ने ये दिन दिखाया, मेरे बेटे को दूल्हा बनाया। आई आई बहार माली जी के द्वार, आई आई बहार माली जी के द्वार। वो तो लड़ियों का, वो तो फूलों का सेहरा बनाया, मेरे बेटे को दूल्हा बनाया, हो मेरे बेटे को दूल्हा बनाया। ओ आए हम बराती बारात लेके, आए हम बराती बारात लेके, जाएंगे दुल्हन को अपने साथ लेके। ओ आए हम बराती बारात लेके, आए हम बराती बारात लेके, जाएंगे दुल्हन को अपने साथ लेके। चला अच्छा, गौनई भजनई बहुत होइ गई, तो पंचन की बारात विदा करोगे, बस ही गौनई गावत रह जाई हियाँ। वहाँ संझा होती, कहे ना कि 9 बजे बारात लेके पहुँच जाबे, मगर तुम्हारा पंचन के का जानी आरती पूजा गौनई घुड़सवार या खत्म ही नहीं हुई रहा वत्ती देर से। अरे हाँ, चली थी झिनकू बप्पा, रोज रोज बारात थोड़े आवत, गाई बजा लई, धूमधाम से चली, पूरी रात में बराते करे खब, कौनो हुआ सुबेरन तो दुल्हन लाव के विदाई कराए के, अच्छे से धूमधाम से चली, एंजॉय एंजॉय करत, कहूँ ऐसे ना पहुँच जाई, है नहीं तो। मटकना, एंजॉय नहीं कहात है, एंजॉय, एंजॉय बोलो, एंजॉय। पूरी रास्ता में हमका तुमका इंग्लिश से सिखावत चले के परी का लागत, तुम हिंदी में बात कर लियो ना। हाँ, वह एंजॉय। अरे हमारी भौजी, ई जहाँ रहती है कमाल करे रहती है, इनके बगैर नीका तो नहीं लागत कहूँ। हाँ, देखा हमारी गुठला बच्ची, गुठला बहिनी, देखा हमारी गुठला बहिनी कत्ता तारीफ कर रही। एक झिनकू के बप्पा हमेशा गुर्रावा करत है। देखो गुठला बहिनी कत्ती तारीफ कर रही। चला अच्छा जिज्जी, चला बैठा जाए, नाहीं ब्यार होइ जाई, फिर वहाँ जयमलिया उमलिया कहीं वहाँ तैयारी करत ही, दुल्हनिया के लगे सीधा बैठा जाई, वहाँ हाव भाव रा रंग देखा जाई, वहाँ की मीडिया का करती, का हाव भाव, माहौल बहुत मिलत है जिज्जी, वहाँ बैठा जाई अंदर घुस के, हम पंचे जनवासे थोड़े बैठबे। हाँ, तो बताओ, हइये का तू पंचे जनवासे बैठिया, वहाँ मेहरिया खुदे बुला ले जाई तुमका पंचे के भीतर, वहीं अपन बैठे जाए, और ज्यादा बकर बकर ना करियो, नहीं कहिए कि का जानी कंजड़नी कहाँ से आ गई, ठीक है ना? ऐसे चुप्पे शांति से बैठी रहो समधिन की तरह, और ज्यादा अंग्रेजी अंग्रेजी बोले कोशिश ना करियो, नहीं तो बेइज्जती करा ले अपने आप अपन। हाँ, चला अच्छा ठीक है, चला अच्छा ठीक है, चलो बैठो, चला।